गांधी जी जब छोट रहे बहुत, 4-5 साल, 6 साल के, तो तब से उनके मन में रहा, उन्हें डॉक्टर बहुत नीक लागत रहे। उन्हें लागत रहा कि डॉक्टरे बन जाए के चाहिए, मनई के सेवा करे के चाहिए। सेवक भाव उनके अंदर 5-6 साल के उमरियो में रहा। जब वो हाई स्कूल कैलिन और एडमिशन के बात भय, तो कहिन हम डॉक्टर बनब। तो घरे में सब उनके ऊपर बिल्कुल फारिग होई कि वह कहिन कि तू डॉक्टर वॉक्टर बने कि हमरे सब वैष्णव होई और हमरे हियाँ ई काटा पीटी, खून खराबा, खून खच्चर होई, ओमा ऊ करे की जरूरत नहीं। तो गांधी मन में सोच के मान लीन, कहिन चलो ठीक है, न बनब। तो अंत में वो वकालत ही पढ़िन। करीब 65-70 साल बाद गांधी एक अस्पताल खोलिन। उ पूना और मुंबई के बीचे में एक जगह आवत है उरुली, उरुली कांचन। वह जौन दूसर विश्व युद्ध भय रहा, वही के जितना सिपाही उपाही रहे, छोट के गांव रहा, और ये सब आइके हुआं बसी गए। केहू क हाथ कटा, केहू क गोड़ कटा, और दुनिया भर के दुख तकलीफ घर में रहबे करे, केहू बुखार आवे, केहू कुछ होए, तो गांधी जी वहीं आपन अस्पताल खोल दिए। अब वह धीरे धीरे मनई आवे लागे। जब आवे लागे तो उनके साथे एक ठो डॉक्टर रहे, वह पक्का डॉक्टर रहे, पढ़ा लिखा, तो उनके नाव रहा मणि भाई देसाई। डॉक्टर मणि भाई देसाई एक दिन इनसे, गांधी जी से कहिन कि बापू, ई बताओ कि डॉक्टर हम, दवाई हम देई, इलाज हम करी, हमरे इलाज से सब ठीक होए, लेकिन भीड़ तोहरे हियाँ काहे लागत? सब चला जात है तोहरे हियाँ, और हम जानित है तू सबका एक्के बतिया कहत हो कि सवेरे उठो, टहरे जाओ, धूप में बैठो और कसरत करो, व्यायाम करो और ओकरे बाद राम नाम जपो, कि राम नाम जपे से जेकर हाथ कटा है, उ जुड़ी जाई? तो गांधी जी कहिन उनसे कि ना जुड़ी, ई तो हमहू जानित, लेकिन ओसे ओका ये राम नाम ले से ई भरोसा होई जाई कि कटहे हाथे के साथे जिंदगी जी जाए सकत है। उ काव कह सकत है राम के नाव, ई छोड़ देओ, एकरे ज्यादा चक्कर में पड़े की जरूरत नहीं है। राम नाम के महिमा अपरंपार है।